चली देखी ढिंगरू काहे बुलाए रहे ना जी, उनका पंचायत उंचायत बा का, चली देख ले रही, नहाए धोए का बताई, जाओ। मेवालाल, प्रधान आए नहीं यार? अबे प्रधान जी आए नहीं, देखा तो वही हम जो बात है। फोन में लगाई क्या? लगाओ, देखा कहाँ है। अरे नमस्कार, नमस्कार, बैठे, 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 प्रधान जी। कहाँ रहा हो? चाहे हम रहा ढिंगरू ग्रहण के पंचायत का आवाज दोनों भैया हम ना हो। उहे तो महू आए है। और बिन नहाए धोए जल्दी में रहे, और कतौ जाओ काम बजाने। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो बुलाओ जल्दी से, होई जाए, जब चला जाए जाने। झिंगुर! हाँ, बाबू हो। का हबे? प्रधान जी आई हैं। प्रधान जी यहाँ चली? हाँ। चल। अरे भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, भैया, भैया, नमस्ते भैया, नमस्ते। बैठे हो? बैठे, बैठे। बैठ जाए, बैठ जाए आप लोग, जाना। हाँ। आवा हीरालाल, बैठे। लाइए डंडो यहाँ पे धइले। का बात बा? अरे, का बताई भैया, किचाहिन बगैर के एक सीढ़ी बा। और का बताई, हमार लड़कवा थोड़ा दिमाग के कम बाटे। हाँ। थोड़ा ही पेशाब कइ देहेस। और हमरे भैगरा आन ओके पट से मार देन। ई कोनो बात भई? और सीढ़ी चढ़त रहे तो ओके ठेल दे। हाँ। मारा मेहरारू नैहरे चली गई, हाँ। माई मरिन गई बा, जनते ही है। हाँ। दुई जने हैं, हम सोचा कि हंस खुशी नामा से रहबे दुनो भाई, लेकिन रोज खुजूर खुजूर, खुजूर खुजूर, ता लड़किया के मार देहेन, रोवत रहत दिन भर। कह रहे शायद सुनी थे मेहरारू नैहरे चली। है न घर में यो? हाँ, घर में बुला ले, फैसला हो जाए ना, या जान लगी। बुला बबुआ, बुला। चाहे ना है, हमारा लड़किया ना बुलाए, हाँ। तू ना बुलाए, तू बुलाओ भैया, बुलावा, हम लड़किया सब ना बुलाओ भाई। उनकर एक ही लड़किया पागल लड़किया, वो सार बदमाशी करता, चोर बा सार। हाँ। रोज सार बदमाशी करता। झिंगरू। जय राम प्रधान जी। जय राम, जय राम, जय राम। जय राम भैया। जय राम, जय राम। और का बात है हो, बहुत से का भाई, लड़ाई झगड़ा करे है, लड़किया मुँह देख मार दे है। नाही हो, लड़ाई झगड़ा नाही करे, झूठ बोलत होए। बैठा हो ढिंगरू। बैठ जा, बैठ जा। बैठा। एक बात ही बतावा तू बच्चे। हाँ, बोला। कि कहा तो मन खटक गवा दोनों जने के। हमारा बिल्कुल आत्मा फाट के बन से। अब हम इन्हें भाई में दुश्मन है ना। भाई हो, तो तू बुलाया पंचायत, हाँ, हाँ, तू बुलाया, ये तो बुलाया ना, ये जानते नहीं हम कुछ कैसा बात बाटी। अब भाई अटकी हमार लड़किया के हमरे मारे हन, मुँहते उ बा, एक सीढ़ी देख ले तू ही सीढ़ी रचे, अब हाँ कहबा कुछ। हाँ यार, सीढ़ी तो एक सीढ़ी भी ना। हाँ। देख ले, कमरो दुई ठी बा। हाँ। हाँ, हई दुआ जने ना। हाँ। हाँ, वो अपने मेहरारू मार भगाए देन, नहीं है, हम अपन, हमारे लड़किया के मार देन। एक हिनकर लड़किया बा, रोज उछल के आवत है, "मार दे, मार दे।" अरे, का मार दे बा? क्यों का को था कुछ बा का? हो, हो, हम तो ठीक नहीं बा। अब का? एक ठीक बा। अब का? जहाँ नहीं तहाँ से ढोंढ़ा क हाथ लगा दे, कहूँ कॉलर पकड़ ले, ई कोनो आदत है? ये पगले लड़किया सुना है। नहीं, देख लिया, वहाँ में कहीं ना कुछ। एकर सारे के छोले भटूरे सब ग्राम मांस नहीं करे रे, मारत पीटत रोज भाई। आए, धक्का दे, लड़किया के हमारे जाई ना, कहूँ बाजारे में मार दे, अब का करी, बर्दाश्त करी, नहीं, ठीक, चाम दे, फिसकुर दे, नहीं। चल, हमको जहाँ जाए, नहीं पटा था, तो बंटवारा करवाई दे। प्रधान जी, आधा सीढ़ी करवाई दे, आधा ही ओसार करवाई दे, एक एक कमरा दिवाई दे, बर्तन जितना सब आधा आधा करवाई दे सब। कमरा सीढ़ी उठा तो हो ही जाए, ई सीढ़िया का सब आधा होए प्रधान जी। वही तो ना समझ में मेरे खुदे नहीं आवत बा, ई आधा कैसे करी या कैसे सो कैसे? अरे तो गाँव प्रधान है, तो समझबे ओकरे बारे में। का हम बताई भी एकरे बारे में? ऐसे ना तू करे। बतावा कुछ दिमाग आधा ले जाओ जाए। आधा आधा ना, देखे मनोज भैया, आपसे पूछे तो बता देते, या ते सीढ़ी आधा ले ले, हमारे के मुआवजा दे दे। पूरा, अच्छा, पूरा सीढ़ी देवा चाहत है। मेरा सीढ़ी दे दे, हम हट जब खत्म चला जा। तो बांसे बनवाए के अपन चढ़ हम चढ़, हम भैया रहा कि ना रहा, न लड़किया रहे हमार, न हम रहबे। इनकर एक मेहरारू आए, खचियार, खचियार, कजनी कहाँ के बीमारी आई बाटे, जान लगी सी रोग फैल गयो करे मेरा। कैसे यार, मेहरारू सुधार नहीं पावत है। अरे, हमार मेहरारू सही बहन के, मेहरारू खुद खोंचा ही बा, हमेशा लगाए रहत है। चारा गोली जब देखत तब कतौ हियाँ, कतौ हुआँ, बटोरे में झगड़ा करे, कतौ। देखा भैया मनोज, माई के दोषी देही अपने। तो खोंचा जामा में काव करे? अरे पूछे जने थे उनका बेटवा कतौ हियाँ मुतत रहे, कतौ हुआँ हगत रहे, कतौ हुआँ कुछ करे। अच्छा, एक मिनट, एक मिनट। तो इतना बड़ा धिंगारा है, जहाँ ना तो हग देत है। प्रधान जी तेजाई गई मुद्दा। तो दुआर तोके नहीं देखा, इतना बड़ा दुआर बा। मैं जी देखा, इनहु कुछ कमी बा। कमी सारे की ही कुल बा। काहे से कि का जोर भी है तेरे मूती माते की। और इनका बेटौना हुआ, दुअरवा में मैदान कर दिए थे, दुअरवा में हग दिए थे। अब देखा प्रधान जी, मान ले लड़किया लड़किया है, इनकर मेहरारू इतनी खोइचा ही बा, इतनी खोइचा ही बा, जैसे बांस खोइचा करे रहा है, ई जान लगे उसमें तो आत्मा फाट गया हमार। निर्णय लो सरपंच महाराज, तू जोन ले लो। प्रधान जी बुलाए रहे एक दिन, ना। ए फैसला नहीं कर पान। ना। का हमार जल्दी जल्दी में हम जाते हैं। आज को तो बिना नहाए धोए से भगावा का करी, हमका ढिंगरू बुलाए हैं, उनको जाई आज देखी का हाल बाटी, बुलाए हैं, का देखा प्रधान जी, आज आई। अरे, ई प्रधान न होई लतखोर बे यार। सुनो ई वोटे चक्कर में लगा कुल मिलाए के। मनोज भैया, आज आई है, दुइ ठी गाय बा। हम देही तौ ठीक बा, ना देही तौ ठीक बा। हाँ। दुइ ठी भैंस हैं, एक ठी हौदा बा, दुइ ठी बाल्टी बा, हाँ। दुइ ठी ड्रम बा, हाँ। दुइ ठी कमरा घर बा, हाँ। एक ही देवी के दरबार लगा है, ओम धरे है देवी जी के। हाँ। अब ये जौन करे ओके समझ ले। तू का कहता हो? हाँ, और कड़ाही बेखी, वही में सब्जी बा, रोटी बा, का कहत है, जैसे कहो वैसे ना, ना, बट जाए, बट जाए, का कहत है? बटाई चाहे आज पूरा, जितना सामान सब बटाई चाहे। यार राजू, खदीरे त कुल तू है, देबे इनका तू। हम खदीरे हैं, थोड़ी खदीरे हैं। हाँ, कमात हम रहे, जाए के रात दिना खटत रहे, तू का खटत रहे? कमात रहे, हम यहाँ का गोजाई तौलत कुछ नहीं करत रहे, गोजाई तौलत रहे। जब तू पीछे तुम्हें मार करबा तो कहाँ से हमें पीछे का मतलब बाटे यहाँ? नहीं, देखत है झूठे। जब जान देख ले पहले इनसे। देखना थोड़ा जोन हो जल्दी करबा कि अब मार करबा तू पीछे दोनों जगह। देखा आज हाँ। एक पाँच धरा चौरो बाटे, उहो बांट दे प्रधान जी। सब बात बाटे, सब। पारी पारा बोले, पारी पारा बोले, समझ में नहीं आवत बात ने। सब बर्तन मंगावा, सब बंटवारा बोला। हाँ, सब। ले आओ, जा। जय हीरा लाल, ले आओ। ले आओ। ले आओ। ले आओ। कोई आपन ले जाके अपन काम कर ले। सब नहीं देना, टाटी लोटा, थरिया गिलास सब उठा लिया। प्रधान जी, इतना बर्तन बा, हाँ। पूरा बंटवारा कर, एकदम हिसाब से कि हर अच्छा हर होई ना पाए, बड़ी मार हो गया यार। पूरा आई गयो ना? हाँ, पूरा आई गयो। आफत भाई कैसे होए, हमें समझ में नहीं आवत, तो कहीं ना कहीं बारे में समझाई। का एक ही खोरिया ते में कई जने तोड़ के देबे? तोड़ के नहीं देबे, हिसाब से लहाई दे। कैसे लाओ, ये पे मनबे नहीं करी, अब कैसे करब? तो के प्रधान के बनाए, पहले तो ई बताओ। आज की नहीं पावत है, तो वोट ले भी चलाओ। तो के यार प्रधान के बनाई दे, जब तू ये बांट बंटवारा नहीं कर सकत है गांव देश में। अरे बंटवारा का, इसे सब खिया बा, वही हाल बा नहीं बा, लेकिन काहे न चलावा, वही हाल अपनो पास बजाने। तो बंटवा के हम बांटी। नहीं, तुम्हें समझे के बाद एक ही भाई बात कैसे तुम्हें समझे ना भाई। अच्छा रुका, हम बांटत है अपने हिसाब से। देख भाई, झगड़ा जिन करत जाए। मनबे कि नहीं मनबे दुनों जने? मानब, मानब, हाँ, बात कुल मानब। हाँ, देख, यार, बिच्ची नहीं बोल देन लड़का। ये लगाओ जी, का ढंग है? टिपी, टिपी, रचे, अब काम कर। गुस्सा लागे, घूम जब कम बदलम, बता दे। मार हो जाए। ए, चलो, मार पागल भैया। ए रे लाल। तू ही रहा। आज की नहीं पावत है, तो वोट ले भी चलाओ। तो के यार प्रधान के बनाई दे, जब तू ये बांट बंटवारा नहीं कर सकत है गांव देश में। अरे बंटवारा का, इसे सब खिया बा, वही हाल बा नहीं बा, लेकिन काहे न चलावा, वही हाल अपनो पास बजाने। तो बंटवा के हम बांटी। नहीं, तुम्हें समझे के बाद एक ही भाई बात कैसे तुम्हें समझे ना भाई। अच्छा रुका, हम बांटत है अपने हिसाब से। देख भाई, झगड़ा जिन करत जाए। मनबे कि नहीं मनबे दुनों जने? मानब, मानब, हाँ, बात कुल मानब। हाँ, देख, यार, बिच्ची नहीं बोल देन लड़का। ये लगाओ जी, का ढंग है? टिपी, टिपी, रचे, अब काम कर। गुस्सा लागे, घूम जब कम बदलम, बता दे। मार हो जाए। ए, चलो, मार पागल भैया। ए रे लाल। तू ही रहा। तो भाई बांटत है, तो अब से मंजूर बा ना? हाँ, मंजूर कुल बा। देख ले, देख ले, बिच्ची के नहीं बोला था। ऐसे बा गुस्सा लागे, हुल के बता देत है। अरे यार, तू मुझे झगड़ा लड़ाई करते हैं। बस, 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 उतरा, बांटा जाए। जाके प्रधान जी आई हैं, मुखिया जी आई हैं। ऐसे ना होए काम, देखा भैया। हम बांटत है यार। ए ना बात, ए बच्चे ना कहते हैं। काहे कि जब उठा बारी बार कह दे तो कैसे? ना, ना, हम बांटत है ना। सुना, जोन हम पे कहा थे, सुना पहले। त्रिवेणी शांत भैया, हाँ, समझा भैया, तू पहले समझा। हम बांटत है। हाँ, बांटेंगे। ई डिब्बा तहार। ले ठीक बा? ललवा रख के। वो डिब्बा बदले में तू टिफिन पावत है। चला, ठीक बात है। ठीक बा? ठीक बा प्रधान जी। टिफिन में चूल्हा लगा बाटे। अरे, तो हम चूल्हा ही लगावे यार। कहाँ, इत नीचे बा, उ तो ऊपर बा। अब कतई गड़िया में चूल्हा लागत है, ऊपर में चूल्हा लागत है। नाही, हम टिफिनिये देत भाई। दे यार डिब्बा में। ना माना, जौन माने वही दे। यार, संतोष है, देख ले प्रधान जी, यही है, संतोष नहीं बा। चला, ठीक बा। काहे संतोष रहा यार? अरे, रुका भाई। अरे, तोरे हिसाब से कौन लेबे? का लेबे रे लाल? अंधेरी बाजी, ये बाबू खाई ले। हाँ, चल ले इधर। लो। अब गिलासी में तो ना छोट बड़ी नहीं बने, बराबर है बा। वो वाली बड़ बकी? ले ले बड़ी। ए, में वाला, कुछ चला हो, एक गिलास तहार, एक गिलास उनका। बाबू, जाए सारे के मरद बसा। बची एक ही कराही, एक ही भगोला। अब एमे कैसे होए? अब एमे यही होए कि नऊ सब्जी बनाई सकत ही, एमे नऊ सब्जी बनाई सकत ही। सही कहा कि नहीं? हाँ? सही कहा एकदम। तो तू ले ले भगोला, यही कराही। भगोला न ले, कराही हम जर जाए। ऐसे कैसे यार तुम जबरदस्ती वाला काम कर। दबावा भैया। कराही ले है, कराही उतारे ला, सही है, यही बने कि चाहे? जाए दे संतोष कर लग गया, जो कर लग गया। चले। ले रे। ले। जौने में संतोष रहता, उन्हीं में होके खुश रहता है। बची एक ही टाठी होगी ढक्कन। लेकिन अब हम टाठिन लिए बताई देत है। ले, ले सारे मरत है, ले, ले। टाठिन लिए। हर समय सार, ऐसे मेहरारू सार पागल लग जाई बाटे। चौका और तावा ते एक ही बा। मनोज भैया, हाँ। ये इनके कुछ बुद्धि नाहीं बा का? ये मेरे प्रधान जी के? हाँ। ई महा गोबर बा सार, गोबर गणेश बा। अब का करी, अब एक जने बांटत हन, ओमे हम का बोली बीच में? अरे बोले चाहे कुछ ना। का बोल दे, अब एमे आधा, अब एमे कैसे होए? ए ले ले, मार रोटी बेल ले, एमे सिकही के था पे। आधा आधा हो, आधा आधा। आधा आधा। हाँ, आधा आधा। चले, कैसे होए? आरा मंगावा जाए, आरा मंगाओ, कटे आधा आधा। कटवा दिया जाए, इधर है के। बेलना? अब बेलना कैसे? बेलना, बेलना आधा होए। बेलना। बेलना हियाँ से काट देबै। हाँ, हाँ, बेलना आधा होए। तो कैसे, मतलब, बेलबा तू जी? का बोलबे? बेला आए चाहे दिन प्रधान जी आधा। धुआं उठ ले ये ढेक चाँप दे मर जाए, वही कहीं बोला था। बोलत बा मनोज भैया, कहे मनोज भैया सुनत है ना, का कराई? प्रधान साहब हमें लागत बेवकूफ बयान आई साहब, बयान हटवा सारे के क्या देंगे, या नहीं तो आज तो मारे जरूर थे। अच्छा सुना, पहले सुना। अब एक ही स्टील बचत है ड्राम, हाँ। आ दू ठी बाल्टी। हाँ। जे स्टील वाला ले, उ प्लास्टिक वाला दुन्नो ले। स्टील वाला एक आदमी के लेके जाए, तो प्लास्टिक वाला दुन्नो। बोली, एक ही ड्राम बा, हाँ। दू ठी प्लास्टिक बाल्टी। हाँ। जे प्लास्टिक बाल्टी ले, उ ड्राम न पाए, प्लास्टिक बाल्टी दुन्नो ओकरे हिस्से में जाए। अब हम ड्राम ले लेब। हाँ। इनकर मेहरारू इतनी चमाइन बा, कचर कचर आए, कहे हमार दुन्नो चाहे। अब हम एके ले लेब, तो तब वो कहे ड्राम का हमके चाहे। पहले सुना, सुना। बोला भैया। प्रधान जी, राम। ए प्रधान जी, कहीं होश में रहे, हम गिराई मारब एके बहन। अब हाँ गिराई मारब। हाय, हम बोले एके हम मारे जाके बहन। चुप रहा यार, बोल, एनाहू सुने देबे, गाँव के प्रधान हैं। ई कहा था, जब तू पजे, इनकर मेहरारू ना, मेहरारू नहीं, मेहरारू बा, हाँ। हाँ। अब इनके पजे मेहरारू बांट दे तू, तो पजे माला संतोष कर ले। इनके पजे मेहरारू जब आए है, तू ना संतोष करे तो कैसे करबे? इनके पजे साथी मेहरारू हो तो सही ना रहते। ई साल पक्का विकल्प पर तब मेहरारू कहाँ लई आई है? मेहरारू भाग गए नैहरे, मारपीट खाए हैं। तब ई कहा कि बाद में जिन न कहो, फिर बाद में कि पंचायत मेहरारू आए, फिर कि चाहे ना हो। सुना मनोज भैया, हम तो मान जाब। एक मेहरारू जब माने ना, माने कि नहीं माने? मुसिहा लड़कर। माने काहे ने? जब एक मेहरारू मान जाए, तो हमार का नहीं माने? तो ठीक बा, मान जाए तो बढ़िया बा। कोनो दिक्कत ना है, तो बांट दे जैसे बांट तब ई खुदे रोना। इधर सुनो बताई। हाँ। बीच मेहरारू का हम दोनों में बांट दो, हम दोनों अलग-अलग बांट दो। अच्छा, ठीक, सही कहत है, तो ये एकदम सही कहे। ई ड्राम तू ले ले, पिसान उसान रखे तो है, काम दे, बढ़िया बा। चल ले ले, कहा था नहीं। बाबू, हम इहे लेबै। नहीं, जा। ए, मुतनहवा साथ टिपी, टिपी लगा बस हाथ। नहीं लिखी। हाँ, चल ले धर। एमे आटा धरे। ड्राम ना दे दो, ले ले तू। ले ले, रोवे से। अब एक एक बाल्टी ले ले। ओमे लोटा हो प्रधान जी। लोटा बा का? हाँ, निकालो की। देखो। देख ले भैया। हला लोटवा, ई लोटवा एक कटी बा, का कर? अब एक एक का कर? ये आधा आधा हो। एक एक कुछ दिन करा, भंगार वाला आए, देके दे के सेव ले ले, आधा आधा खाए ले दोनों जने। एका मैदान करे के रख लिखे। बाबू ले रहत रहन। हाँ। बाबू ले रहत रहन, ई सार जेके समझे दे दे, ई के बाबू रहन, समझे सार जौन का करे, एक एक नेवरत कह दे। जब जानत रहे ई बाबू को लोटा यार, हाँ। जब बाबू मर गए तो लोटो सारे को दफन कर दे के रहा। फेंक दे, अब भूल हो गई नहीं, एक दे दे, एक दे दे के रहा, इतना साल ले ली, दे दे, चल, अच्छा, दे, ले ले। संतोष रहे ना के? अब हम बात बा। संतोष बा, तोके संतोष, तोरे मेहरारू संतोष होई। और एक ही बाल्टी ले ले तू। बाल्टी नाही, अब ओमे पानी ज्यादा बा, त ले लेबे वाली, ले ले। पानी खरीद के आबी का? हाँ, मोला ही समझा भैया। मोला ही समझा। एक हमार होई गया। हाँ, ले ले अपन, ले ले। होई गई ताजू और बंटवारा, सुन, हाँ। माई के पेंशन मरी बा, कुछ तेरा ही गटका पैसा। ओके बताई दी कैसे करे। कितना तोहार खर्चा हो, कितना उनका? अरे, ई मनबे नहीं करे ना। पहले सुने, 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 हाँ, बोले। जितना लगाए हो, ये जितना लगाए हो, तू जितना लगाए हो, इतना बताए दे, हम इतना लगाए है, और जितना लगा हो, वही में अपना उठा के आधा आधा हो जाए। ऐसा भैया, हम कमाए चला जा रहे। एक पता आप कितना बारे भैया लोग? वो तो नहावा का पता बा? हगे यहीं दुआरे में होते, ओके का? 20,000 हमार खुद ही चाहिए भाई, हम जोड़े घटाए रहे पूरे। हम बम्बई से भैया एक एक कुल पैसा 50,000 रुपया दे रहे। अभी ई हमें चोर बनाया जाता। ना। बाबू, 20,000 भैंस बेचे रहे। हाँ। 50,000 तू दे रहे। वो और 10,000 गेहूं बेचे रहे। कुल 80,000 रुपया कितने रहे लगा? तोहर अकेले ही सर। अब 80। हमार 80। अब 80 हो दे हैं ना, तू कितना दे, तू अपन बता बाबू। हमहू तो 80 दिहे, का हम कम थोड़ी दिहे है, हमहू दिहे है। 80 दूना 160। हाँ, 160। तू अपन चढ़ावा। हमहू दिहे है, सब हम लिख के रखे है। चलो। कॉपी। झंगुर। हाँ भैया, बोला। और डेंगुर, हाँ भैया। दोनों जने सुन ले। अब होइ गया तोहार बंटवारा। हाँ, बंटवारा हो गया। एक कमरा उ तोहार होइ गया, हाँ, हाँ। एक कमरा ये इनकर होइ गया। हाँ। रही बात सीढ़ी के, इतनी बड़ी सीढ़ी बा, ठीक बा? हाँ। बीचों बीच एक ईंटा के दीवार ऐसे खड़ीन लगाए दे। ठीक लगा। तू यहकी जाओ, वहकी जाए, झंझट खत्म। तू अपने काम चाहे मूत दे, चाहे हगी दे, जौन निकल आ गई तवन करे। ठीक, सब होइ गया? संतोष बा सर। सब होइ गया ना? आप संतोष। अब हमसे चली? हाँ, चला। लेकिन प्रधान जी, एक बात है, सुना मनोज भैया, उठा चट रोटी बा और सब्जी बंटवा देता अरे, ना। हम ना, हम बंटवा ना कइ पाउब। ई रोटी सब्जी बाटे, यही का अहमियत है? अरे प्रधान जी, एक मिनट लागे, बंटवाए नहीं, अच्छा, कहना तो भाई, ये बात करे। ए यार, रोटी पोटी न बंट पाए, अगर तुहन न समझ में आए, लड़ाई झगड़ा कर दे, कुकुर बिलार आवत हैं, दई दे खाई ले। ए बाबू, हम ना खाब, दे दी नहीं सारे। जा सारे खाए सारे, मत चल, ठीक बा। बाबू, पेंसिलिया वाला बताई नहीं तो वो भी झगड़ा करी। हाँ, देखा? और जो हम पेंसिल बात कहा था, तो पता ना, हम पेंसिलिया कटवाई दी थी, ओके? वो झंझट खत्म हो गया। बिका भाई, हाँ? ठीक। बिका भाई। जाए सारे कत्ते कोर में मारा सर, जूता से मार दे। ठीक बा? चला, अच्छा, हो गया खत्म। चलते भैया। हाँ, चलो। चला, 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 चला जा। चलो, चल रे, ले सामान मन धर घरे।